पूरे पूरा 5-6 महीना बाद हमार भैया लोग, बहिनी लोग कमेंट वाला वीडियो लइके आ है। हर 5-6 महीना पर ऐसा नाव लइके याद ताजा कइ दियल करी थे कि ना जानो कि हमरे लोग भुलाइ गए सबका। हाँ, अब 2, 4, 10 रोज सब जने का नाम लइ लियो, ओकरे बाद 4-6 महीना बाद फिर नाव लिहा जाई कि जने सभे जने जाने कि हे ललका दखिनहा बड़की जिज्जी उज्जी केहू के नाहीं भुलानी। अच्छा चलो, अब फटाक फटाक नाव लइ लियो, वहर अभी संझा ले वीडियो बनावे क है। हे जिज्जी, पहिले हम लइ ली। लियो लियो, तू ही लइ लियो। अच्छा पहिले निकार लियो बेलौजिया में से फोनवा, वहीं पढ़ो नउआ सबका। हे हाँ जिज्जी, सही। हो देखो, कनवा का लगा फोनवा लगा के पढ़िहैं, तहार अखिया पढ़ी कि कनवा हो दखिनहा? अरे ई दखिनहिया एक एक नौटंकी करेली। या जिज्जी रुकी जाओ, पढ़ाई दियो दादा, भुला कनवा लगा लगाए लिहे रहन। शिवाकांत भैया तिवारी, वहाँ से, गोंडा जिला से। हे, वह शिवाकांत भैया तिवारी, जे कहे रहे कोयली का कि कोयली कोयल जैसी बोलती है। या भैया का कमेंट बराबर नाहीं आवत, लेकिन तो कौनो बात नाहीं है, वहर बीच बराबर करे रहे साल भर। और बीचे बीचे में कब्बो कब्बो एंट्री मार दियल करत है कि देखो भुलान नाहीं है तोहरे लोग का। तो जैसे हमरे लोग के लगा एंट्रिया मारल है कि नाहीं भुलान है, वैसे हमरे लोग आज नाव लइके एंट्री मार दी थे कि हमरे लोग नाहीं केहू भुलान है। हाँ, यो ई ना जाना जाए कि कमेंट का नाव लेथी कि मने कमेंट आवे लागे चैनलवा पर, वीडियोवा पर, ऐसन कौनो बात नाहीं है। कमेंट आवे चाहे ना आवे, बकिर तो इतना देखाइबे कि हाँ देखो भुलान नाहीं है। तब और का जिज्जी, कौनो ई थोरो न कि चैनल पर वीडियो पर कमेंट आवे तब नाव लियो। कमेंट आवे का मतलब होत है कि देखो जितने हमरे लोग का याद राखे हो, हंसाल करत हो, उतने हमरे लोग हंसाइत है, भुलान नाहीं है। तब और का, सबसे पहिले कमेंट वाला वीडियो हमरे ही लोग बना के डारे लाग रहे हैं, अब सभे डारे लागी अपने चैनल। जाए दो जिज्जी, चोरवन का नाव ना लियो। मने यही ललका का डिलीवरी करायु है और देखत हूँ कि चोट्टिनिये अपने अपने चैनल में सोहर गवावे लागी, मुड़न करावे लागी, केउ बरही करावे लागी। जैसे कौनो टॉपिकिया पर बिडौआ लइके आओ, तैसे मधुका माछी ये सबके चैनल में नाचे लागत है। जैसा ललका के डिलीवरिया वाला बिडौआ लावा गए, तैसा सभे बड़की जिज्जी के नैहरे डिलीवरी भय, बड़की जिज्जी के नैहरे काजर लगाई गए, बड़की जिज्जी दखिनहा के घरे दकाव भय, दकेकरे घरे दकाव भय। मने बहाना मारी मारी उहे चीजिया, उहे टॉपिकिया पकड़ के वीडियो परे लागत है। ऐसे रह जाई तो कुछ ही दिन चले देबी कुल चैनल, ओकरे बाद सही बंद कइके बैठ जावा जाई कचाई के। जब दिमाग लगा लगा नीक नीक कहानी और स्टोरी पर वीडियो लइके आओ और जैसे कौनो नवा टॉपिक सोचो, तैसे मधुका माछी ये सबके चैनल में नाचे लागत है। अरे धान बैठवा लो, झलुआ झुलवा लो, त्योहार मनवा लो, ओकर बात अलग है। जब ललकी के डिलीवरी करावा गए, तो अधिक सबके चैनलिया मा ललका के नैहरे काजर लगाए गए, ललका के नैहरे हई भय, बड़की जिज्जी के नैहरे बेटवा भय, मने उहे टॉपिकिया लेके नाचे लाग पूरे चैनलिया मा। सही बात है, एकदम जीव कचाई गई है कार्टून के चैनल से। हम तो यह जानी था, अगर हम अपन चैनल बंद कर दी दोनों, तो रोडे पाए जइहें सब है। काहे से कि हमही से स्टोरी सबका मिलत है। एक स्टोरी खोद के लइके जो आई थे, बस मधुका माछी सबके अपना नाचे लागत है। तो दिमाग लगा के हम सोची, बाकी फ्री फंड मा स्टोरी और सभे पाए जात ही। जाओ जीजी, उहे जुगुर छल्ला बहिनी की स्टोरिया बनावत ही बहुत जनी, नाव बदल बदल। चलो अपने भैया लोग बहिनी लोग का नाव लिहा जाए, छोड़ दिया जाए कचाई के, कहियो बनइबो वीडियो वीडियो। का करब, दिमाग लगा लगा सोचब, चोरऊ लोग करती। हे जीजी, आधा भैया लोग बहिनी आपन पता बताए हैं, आधा भैया लोग बहिनी लोग बतैले ना है, तो सादा गोदा खाली नाव लइ ली था। तब जौन भैया लोग बहिनी लोग पतवा बताए हैं, उनका पता सहित लियो, और जे नाई पता बताए हैं, तेकर वैसे सादे गोदा नाव ले लियो। सत्यनारायण पांडे भैया जी हैं, प्रस्तम का पापा। हे ललका जीजी, प्रस्तम का पापा। हाँ, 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 जानित है। आपन पुरान सब्सक्राइबर हुआ। कबो कबो एंट्री मार देला कि देखो भुलान नाई है। चलो अब हमहू लाओ आपन मोबाइल निकाल ली कि जने जल्दी जल्दी नाम बोले उठाए। तो लाओ हमहू निकाल ली, हाली हाली बोले उठाए। निकाल लो सब, हम तो आपन लैले नाई है। चलो देखो, साकेत डांसर भैया हैं बस्ती जिला से, महताब आलम भैया हैं आजमगढ़ से, वह सबा आजमी, सफा आजमी, और तीन बिटिया हैं, सबका नौवा लिखे रहे। महताब आलम भाईजान का बराबर कमेंट आवत है। सरफुद्दीन खान भैया हुआ शोहरतगढ़ का। अमन दुबे भैया का कमेंट पहिले बराबर आवत रहा, अभी बीचे उचे में आ जात है, अभी कबो कबो बराबर आवत है। अभिषेक तिवारी भैया हमार मुगल सराय से पहिले करत रहे, हसैतिया भुलान है। जी, जी। और सुनो, विवेक पाठक पता ना लिखे हैं कहाँ खोई, और सलमा खातून बहिनी जी हुआ मुंबई से, और पागलों की टोली से शॉर्ट वीडियो बनावेली यूट्यूब पर। रागनी सिंह, प्रियंका, अवधिया। जाओ दादा, कवन मेर घोंच पोंच के लेत हू नउआ। तो तुहू लियो ना, अकेला प्रेशर पड़ जात है ऊपरा। रानी प्रजापति बहिन हमार हुआ गहोई, धर्मशाला, अरगड़ा, अयोध्या। ये बहिनी जुगठला बहिनी के एकदम करीबे मा आई हो ये। अंतिमा यादव बहिन जी हैं हमार मुंबई से। नीतू चौधरी बहिन जी जगह पता नाई लिखे हैं। इंडियन यूट्यूबर खुशबू बहिन जी जौनपुर का रहे वाली हुआ, बम्बई मा रहत ही। इनहू का एक ठो यूट्यूब चैनल है, बड़ा मेहनत करेनी और बहुत बढ़िया वीडियो बनावत ही। चैनल का नाम है इंडियन यूट्यूबर खुशबू। अरे कबो आपो लोग सर्च कइके चला जाल करो चैनलवा तक बहिनी के। जा देखो तो कैसन बनावत ही। अपने लोग का पुरान सब्सक्राइबर हुआ, आप लोग का तो इतना वन्ने चीन्ही जाए के चाही। जी जी, अपने जितना भाई लोग बहिनी लोग हैं, दूसरे का चिन्हता हूँ अच्छे से कमेंट मा। रुबीना कमरुद्दीन लखनऊ से, एसपी यादव, रूबी कुमारी, पता नाई लिखे हैं सब। आदित्य उपाध्याय सुल्तानपुर बिजेथुआ थाना से। सुनो, एक भैया और हैं, शिव कुमार सिंह, जगह पता नाई लिखे हैं, सचिन विश्वकर्मा भैया हैं और रबीना जय, ऐसे कुछ हुई, उन्हों नाई पता लिखे हैं। और सुनो आगे, परमजीत कौर 5FD से, फिर आगे कृतिका इटिया घोक गोंडा से, घोक लिखा है कि घोख लिखा है, पढ़ नाई पाइत है। बिरजियस कोरी भैया हैं, इनहू पता नाई लिखे हैं। जय नारायण शुक्ल भैया हैं, पता नाई लिखे हैं। संगीता बहिन जी हैं, अब्दुल हामिद, सुमन भारती, परी गुप्ता, केउ नाई पता लिखे हैं कि कौने शहर या गांव से हुए। जूही, जिला अयोध्या फैजाबाद, ये बहिन जी आपन पता सहित लिखे हैं। सीमा पांडे, इनहू नाई पता वता लिखे हैं। सुनो जीजी, अंजू कोरी के आईडी से, अंजलि दिल्ली से, देखो या पता लिखे हैं। ममता कुमारी, दिव्या त्रिपाठी, रंजना, साधना मिश्रा, श्वेता सचिन तिवारी, पता नाई केउ बताए हैं। जब पतवा लिखे रहा जाई कौने गांव से हैं, कौने शहर से हैं, तब आप लोग केहू से कहबो करबो कि जिज्जी उज्जी हमार नाव लेहे ही चैनल मा देखो। और वस तो यही नाव बहुत जने हैं, तब जाओ कुल घोल मोल होइ जाई, जब नाई लिखबो तब का करी। और सुनो जीजी, देखो, कमलेश निषाद के आईडी से लक्ष्मी दिल्ली से, नवनीत पाल, सुरेश निषाद, पता नाई लिखे हैं। मीना सिंह बहिन हई ढींगरापुर बस्ती से, रुनझुन गौर, ममता कुमारी, पता नाई लिखे हैं। मीना BTS army, चलो कम से कम पहचान तो है, पतवा नाई बताए ही तो। जैनब अंसारी का मम्मी का नाम है तबस्सुम, पापा का नाम है फयाज अंसारी, भाई का नाम है मोहम्मद जुनैद अंसारी, गोंडा जिला से। ये तो बराबर कमेंट करबे कराला, लिखे रहे चैनल बंद कर देंगी तो नाम तो ले लीजिए। ऋचा शुक्ला बहिन जी हैं, धर्मेंद्र कुमार, रानी मिश्रा, विनय चौबे। एकदम सड़ातुअर खाली नाव, न गांव के नाव न शहर के। चुप्प मारे सादा गोदा लई हन। अब चलित है, जितना कमेंट आया है आज नाव बोल दिहन हमरे लोग। बाकी गांव जिला के नाव लिख के आगे कमेंट करा जाई, तब नाम लई लिया। गांव जिला पता सहित लिखा जाई। अब हमरे लोग जात है तनिक आराम आराम करके संझा के वीडियो का तैयारी करे। अब आगे के कमेंट के वीडियो मा मुलाकात होई। जे केउ भैया लोग बहिनी लोग छुटा हुए हो, बताई दिहो तो नाम लिया अगली बार। चला जात है, गलती भूल चूक क्षमा करे, माफी दिहा।